कहो। गेहुआ कुल होइ गे बाटे, सोचत है अब कटवाइ लिहा जाए। यही सोचत रहे छता जवन अपन बनवाइ दे, घरा ढलवाइ दिया जाए, ज्यादा अच्छा रहा। ढलवाइ देता त एमन बड़ा ठंडा रहत है, गर्मी में खूब सोवइ के होता है। हाँ, और गजब नीम के छाए बा। और खिड़किए खूब मजे के लगवाइ दे है, चाहे पुरवा बहे, चाहे पछवा, चाहे उत्तर 6000 दक्षिण के खिड़की रही। कुल दरवाजा और ढलाई देता तो उही में रह जाता है, ठंडा रहे, रह जाता है। हाँ, और कूलर सोचत है एक खिड़की में लगवा दे। लगवाए देता। एकदम जबरदस्त आराम सोवा जात, गेहूं वहूं कटकावत है। पता नहीं क्या। हम देवदूत है, हमें ऊपर भेजा गवा डायरेक्ट। डायरेक्ट? अरे बाप रे बाप। घर बनवाऊ है, ओमे कुछ समस्या, बहुत बड़ी समस्या बा। इन्हें कैसे पता घर बनवाए? कैसन देवदूत है ऊपर से आई है माने? ई पता नहीं, महू नहीं जानती। का भा बाबा? जैसे बारिश होत रही ना, तो ही के संगा एव गिर गए होई ही। नहीं। है ना? ऐसा ऊपर से आई है माने मंदिरे से आई होई। हम ऊपर से आए हैं। वही सही बतावत रहे। अच्छा। ये जो घर, एलियन है का ये? हाँ। जो घर बनाए तुम लोग, ये जो घर है सही नहीं है। एमे छत बाकी बा। हाँ। छत ढलवावे चाहत हो, हाँ, लेकिन यह जिन ढलवाऊ अब। काहे? एमे बहुत बड़ी प्रॉब्लम बा। दिक्कत ई बना, जैसे कि जैसे ढलवाऊ, छत रुके ना, चाहे जितना मोट मोट सरिये डाल दे, रुक ना सकत। एमे दोष बा, बहुत बड़ा दोष बा। का भा बाबा? एकर दोष निवारण करे के पड़े। कैसे होए? ई का कुल बकर बकर कहत हन? हमहू के नाई दिमाग में दू ठे गाटर धरवा के पटिया धरवइया रहे, कहत हन रुके न गिर जाए। तू कहा है लोटा में पानी में नहवाए दी, गर्मी के मारा उल्टा पुल्टा बोलत होइहीं। नाही, चुप रहे, पहले सुना। तब का करे के ऐसन होए? कोनो बात नाई बा। हमरे पास शक्ति बा। अच्छा। हाँ। और कहाँ बाइन शक्ति? जेबा में धरे होई, चुप रहे। आई देखी शक्ति के। देखा, हमरे पास कुछ व्यवस्था बा। अच्छा, जैसे गिरे ना? हाँ, ओकर निवारण हो जाए कि खर्चा बर्चा लागे। अरे बाप रे, ये गेहूं काटवावे वालन कटता ही नहीं बा, कहाँ से नहीं गे? चला, भूसा 2 मन दई दे। अरे, हम भूसा का करब? मैं भूसा ना चाही। कि नाई? हाँ। ये सब मत उसहर बा, का करब, ढोए के परे। गोरुओ नाई हन। और का? दुई टाली ले लेब भूसा। दरअसल हमें ई काम तोहार निपटाए के बाद फिर जाए के बोई। हमें यहाँ रहे के नाई बा। अच्छा। अच्छा। खाली पर्सनल यही काम से आई है। हाँ। हाँ। के भेजे से? भगवान भेजे हन हो। बक। हाँ। ऐसन होत का? हाँ। ते काम करता ना, जा भगवान के लगे, हमारे के मुनरी छूट गए ले आवा। ये एक काम करते ना, हमार गेहूं कटवा देता। हाँ, जादू से। ऐसा है, तोहार सब चर्चा बहुत दूर तक बा। अच्छा। वहाँ से ही पता चला कि आप चले जाइए पृथ्वी लोक पे, वहाँ रोली जौनपुर एक बनवाई है घर, वहाँ दिक्कत है, हमको भेजा गया है। और सबके यहाँ हम जाते नहीं। विश्वास नाहीं बिटिया, विश्वास न होए, बोला हम दिखाई परीक्षण करके। विश्वास कर हमारे बातों पे। चला, कुल घर में दिखाई। कुल छोड़ा, कैसे ई हमार सही होए, छत कैसे बने, ई बताई दे। पहली बात हमरे ऊपर भरोसा करे। भरोसा करे। कैले। भरोसा कैले। हाँ। पैसा लागे। पैसा लागे। पैसा लगाए दे। स्वाहा। नहीं, नहीं, पहले लियावा भाई। देखा, ज्यादा ना है, 10,000 रुपये लागे। छत ढलाई जाए। हाँ, लेकिन एक चीज बाई। का? कबहूँ तू छते वहीं घरे में जिन सोऊ। अच्छा। हाँ, ई दोष तोहरे वजह से बा। ए घरा में हिलबे न पाई। हाँ। हम इन बिना तो बनवाए है। मोहरिया पतील में तू अच्छा, दे माबू। जब पुजवा का एक मंत्र मार देबा तू, झोला छाप बाबा। मंत्र। अच्छा, गलती से निकल। तो कहत है, जब बाबा तू मार देबा मंत्र, हाँ। तब हम ओमन जाए के तंत्र होई सकित है ना? अरे भाई, तू समझत नाहीं हऊ। हम सही कह देब, छता ओकरे रुक बाद हम जाए। जाए के मन पसर सकित है ना? नाही तो होई, नाही जाए के में। मंत्र जब ठीक कह देबा तब हम न जाई? ठीक कह देब, काहे तोहार छता रुक जाए, बस। चला ठीक बा, चला रोका तू। चला पहले देख ले अच्छे से घरा हमार। चला। देख ले। देखा कौने ओरी बा। अरे हमरे पास ऐसन ऐसन जड़ी बा ने। खियाई दे दे कौनो चीज, कुछ भी हो सकत है। आवा चला देख ली पहले। चला। लागत चला सही में बाबा बहुत नगद हन। चला देख ले। आवा, चला, चला आवा, बाबा। चला। चला बाबा। कहो बाबा जी। हाँ भैया, बताओ। जैसे अब ई कुल जौन करत है, हाँ। इसी हमार छता रुक जाए ना? हाँ, रुक जाए। तब, कौन चिंता तब नहीं करे। जल्दी से करे, हम सोचत रहे गेहूं वहूं मार कट जाए, तुरंते ढलवाए देई हम। हे बाबा जी पे हमें शंका बा कि कुछ न कह पाई है। कितना बाबा आवत हन, जात कहत हन। चाहे कितनो मोट सरिया लगाए ले, छत ढलैबे गिर जाए। तो करवाई ले, अपना ही फायदा रहे। अरे, शंका जिन करा हमरे ऊपर। हम पहुँचा हुआ है। हे देखा। हमें झोला छाप लागत है। नहीं। अरे भाई, ऐसन बात नाई बा। हमरे पास एक ऐसन चीज बाटे। का कलम ले है तो? कलम जिन देखा। देखा ये दा, काजू गए खाई ले। अबे मंत्र मारब। अबे खाओ जिन। अगर गलती से खा लेबू तो बकरी बन जाबू। देखा ई देत है। मंत्र फूँक दे एमे। लेकिन खाए के नाई बा। एका ध्यान दे रहो। ला। काहे, खाई लेब त का होए? अगर केहू गलती से खा ले, बकरी बन जाए, लेकिन खाओ जिन। हमें त नाई लागत बकरी बन जाबे, है कि नाई? ना? हाँ। तो ये बतावा। मंत्र पढ़बा अब? हाँ, मंत्र पढ़ब। पढ़ा। ओम फूल देवता। ये हो। का हो? फूल देवता प्रकट हो। खातू काहे जिन? देखा खा, प्रभु जी, बकरी बन जाबू कहत हन। जवन जवन हम बताए ही, कुल बात सही होई। झूठे ना कहत हन। कुल बात सही होई। तू कहा चीखी। बकरी अगर जिभिये न मानत हो, चीखे ही ले तू। जय बकरी, जय भोले, जय मट्टी, आकाश पाताल धरती सब एक। हमरे झांसा में जितना मनई आवे कुल ठीक होइ जाए। जेका जुबान देते जुबान खाली न होई। हम कमात रही और आपके चढ़ावा चढ़ावत रही, हमार नाम दिन दूना बढ़त रही। जय माता दी। ओम। अरे? हे बाबा। जवन बात कही कुल सही हो जाए। रोली? हे रोली। सत्यानाश, अरे बाप रे, हे बाबा, ये क्या हो गया? हे बाबा, हमार, अरे रोली, अरे। रोली छेड़ हो गई बाबा। खा लेहस का? पता ना बाबा, कहत रहन चीखी, चीखी। अरे राम, बहुत बड़ा नरक कर दिया। हम बोले रहे कि ओके खाया जिन। कौन बाबा, एके ठिकवावा बाबा। हे रोली। अच्छा, रुका, रोली। रुका, मन तोहाई हरकत रहे काजू जिन खा रोली। हे रोली। रोली बोलता ही नहीं है। ये बकरी सही हो जाए, फिर से रोली बन जाए। बाबा जल्दी ठीक करे। हे रोली। ओम, जल्दी से बकरी अछन होई के फिर रोली बन जाए। बाबा ठिकवावा रोली के। बाबा जल्दी करे। ओ, रोली, रोली। रोली बन जा। बचाए ले हमें यार। हे बाबा का कहत है? भैया मंत्र ना काम करत बाटे। अब कुछ हो ना सकत। बाबा हम कुछ ना जाने, तू रोली ठिकवावा। हमें वह मोटकी रोली चाहिए, कैसे पतील सुखट्टी हो जाइन। अरे हम मंत्र तगड़ा चलाए दे रहे, पहली बात खाए चबाई चबाई खाए बा, अगर वैसे खाए होते कि वहाँ मोटी होते, लेकिन चबाई खाए ले बा। पच गए। हाँ। अरे बाबा तू ठिकवावा। अब कुछ हो ना सकत। का, एक काम बा। का? कहा तोहे हम खसी बनाई दे। अरे नाही बाबा, हमें एक रोलिये चाहिए, हम खसी न बनब। अब ऐसे ना हो सकते। अरे बाप रे बाप। अब कुछ संभव ना बाटे। हे, तू कहा खाली बस, हमें नहीं खाई नाही। खाई ना, तू बूढ़ा हो के तब। खजुआ तो खजुआ ले दे। खजुआ ले रोली। हम ही कहत रहे रोली ने, बुढ़वा सोचत है, ये कहीं खजुइया थोर थुकतू, त हमहू खाई लेई, त हमहू खसी हो जाए, चाहे दुनू जन ठिकाई जाए। तू खाली कहा, बुढ़वा के सिंगिया के चोक देबई हम। चोक दे। चोक दे। अरे भाई, देख। चोक दे रोली। देखे, एक काम बताई। का? जवन हम कहत है, वही माने। का मानी? खसी हम, तू बन जा, हम बनाए देब। हाँ अगर तू रोली ठीक न किए ना, हम मंत्र मारब गुरु, तू खसी हो जाबे, जनता ना है। ऐसा हम धमकावा जी कुछ न हो पाए, हम एक तरीका बाटे। का? 20,000 रुपया लागे। हाँ। हाँ। चला, जवन कहबा तवन तू ठिकवाबा। असली मन पैसा देबा ना? हाँ, हाँ। ठीक बाटे, पैसा चाहे। तो असली दूध मंत्र ना, घंटा है, बतावत है, हम दूध पहले है, पैसा लेते हैं। असली मंत्र ना काम करता है। नीम के पेड़, आम के पेड़, तुलसी के पेड़। काट ले तू रोली। रोम पेड़, उल्टा फुल्टा, अगड़म बगड़म छू, अगड़म बगड़म छू, अगड़म बगड़म छू, बन जो, बन जो। अरे बाप रे, रोली हमार आई गई, रोली आई गई, हे रोली। अरे तू ठिकाई जाऊ। तू कहा तो नहीं काट ले। नहीं, अरे नहीं भाई। जाऊ। भैया। अच्छा, हम आई गए का? हाँ, अरे ठीक हो गई। फिर शरीफ पाई। अरे बाबा, तू तो ठिकवाई दिए बाबा, अरे बाबा। हे बाबा, अच्छा, सही तू बचाई ली है, जहाँ हम गई रहे ना। हाँ। अरे का बताई, वही सोने कटोरा ऊ बजे जने कटहिया डंडी से मार खात रहेन। अरे बाप रे। यमलोक चली गई रहिन का? हाँ। हाँ। इत लागत सही में दूत हन। हाँ, और ए ना, ए उही भैंस चरावत रहेन। ओ, लागत ग्वाला हन। हाँ। हाँ। इन्हें देखे है, एके भैंस चरावत रहन, कान्हे गोजी धइ टहरत रहन, लेड़ी बीनत रहन। अरे तो भाई भेजे हैं ना, हम वही लोग रहते रहे, खाली यही पीछे काहे नहीं तोरे काम। अच्छा, ये बताओ, तू स्वर्ग में है कि नर्क में? अरे कैसन कैसन बा, अब देखा, विश्वास नहीं पे। सब वही नरक में जात रहा जाना। का होत रहा? ही कलछुल लाल कइके छुआ जात रहा ऐसे, और कटहिया डंडी सब मार खात रहा। अरे बाबा, बचाए लिहे तू। देखा, हम तो ठीक बहुत बुरे हाल में रहे, माई रे। तू कैसे में बकरी बनाई दी है? अच्छा, जो ललच ललच खाई नहीं आए। और काजू खाबू? नहीं, बाबा, अब ना खाब। कजुइया और देता, जियरा छूट गया। नहीं, अब ना खाब, अब जिन खियावा। हो गई, अब ना ई कितना कचर कचर करत बाबा, एक कजुइया खियाई देता। नहीं, अब ना खाब। हम दूसर बियाह कई के आराम छत ढलाई के यार बने, हम ठीक होइए, बहुत परेशान होइए रे, अरे तू कहा ने? हे बाबा, ई हमार मेहररुआ बहुत जिभही बा। एके त कैसो कुछ कह देता, ठिका जाता है, बहुत जीभ लटकावत है। का बनाई दे? बकरी अब की बनाई दे, जिभिये बंद हो जाए। हाँ, बकरी बनाई देता, छोला छोला कहा बंद कर देता। अबे तो बकरी बनी रहे। नहीं, तू बकरिये ठीक लागत रहू। एने कहा था हम बनाई दे खसी। हाँ, इन्हें खसी बनाई दे, नहीं, हे बाबा, नहीं। इन्हें खसी बनाई दे, होली में बेच देबे नहीं। अरे वाह। क्या मस्त तू दूत है, हमें ऐसे कैसे कह देबे? सब काट नहीं। ये तू खसी बन जा और तुहें होली में बेच देई। तू ही काट खाई ना वो। नहीं। मार दे का मंत्र? के खाए? तोहे के खाए? मार दे बाबा मंत्र। नहीं बाबा। नहीं? अच्छा, जाए दे, जाए दे। अच्छा बाबा, ऐसा नहीं हो सकता है, तू अपने आप के मार के मंत्र कुकुर बन जा। अरे चुप चंडालिन, ज्यादा दिमाग खराब कर, फिर बना दे वहाँ। एक काम आवत हमें, दूत जी सुने, हम एक काम कइ सकी थे। एक दाईं हमार गुरुजी पढ़ाए रहन, ओम काली खपटाए खपट। अगर तीन नइया कह देई ने, ए पिल्ला बन जाई। कह बनाई देई और लिया के एक पिल्ला दे देई। बतावा जी ने, नहीं धीरे से बनाई दे तू। हाँ। हाँ। चले। अरे, हमरे ऊपर कोनो देखा, ना काम करे। अगर तू दूत होबे, तो ना बनबे, और दूत ना होबे, तो बन जाबे। अरे, तो अपने दुआरे बांधब। विश्वास ना, हमके बनाई दे, देखक ना, तू अपने आँखी चला शर्त। चला शर्त, हाँ। शर्त लगा ले। लगावा। अगर कुकुर बन जाबे, हो, नहीं बनाई दे पिल्ला। कुकुर बन जाबे, पूरा घर मार रात भर शर्त लगाओ, वो जो 20,000 रुपये तू हमें देबे, हाँ। वही। तोहे हम अपन मोबाइल देब 30,000 के। मोबाइल दे देबे? हाँ, वहीं जाके तू अपने मेहरारू से बतियाए। ठीक बा, ठीक बा। चली? मस्त है। चला, ठीक बा। चला, हम अपने गुरु जी की याद करत है, ठीक बा? ओम काली खपट्टाय खपट, ओम काली खपट्टाय खपट, ओम काली खपट्टाय खपट। अरे, अरे, किउड़ी का हो ये बा? हे, तू तो सही मंत्र जानत है। अरे यार। तू पंचदीप मौर्य काव बनाई दी है यार। अरे यार, टाइम पिल्ला हो गया। हमरे आई यार मंत्र मार। ये लेकिन एक बात बा, हमार गुरुजी खाली ने का कहत हन? का कहत हन? कहत हन, हमें ठीक है। हमार गुरुजी खाली बताए रहन बनवाए, ठीक है बाबा, हमरे ना आई आवत। अरे! अरे, अब भाग चली। अब तू ऐसा ही रहबा। पुई, पुई, पंचदीप मौर्य, पुई, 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 पुई। बहुत खाई खाई भैंसा बहा रहा है ना, ला। हमें तू बकरी बनाए रहा। अब तू जा, घरे घरे जा, जीभ लबलबाए, लबलबाए मांगबा। ये शर्तिये जवन लाग रही है, अब हमार दिन भर घर रखाई। का कहत हन? कहत हन घर रखाई तोहार। चल आवा, हम सब चली।